धत, जब देखा तब तू खाता रहलू, खाता रहलू। हाँ, नहीं तो घास काट के पूरा जिंदगी खतम हो तो एक खाते खाई रहलू। चुम्मा रे खा, जल्लू। अरे बाप रे बाप। ला, खाए खाए के ना चर्बियाई गेलो तू सब। हाँ, दूध देवे खोता तो ए बाबू, हे, हम जाती घास छोले। का बिटिया? जाती घास छोले। घास छोले जात हऊ? तई जाऊ, अच्छे से जाऊ, ध्यान से, ठीक है? तो का अँखिया फोर के जाबे का? तमार बिटिया बड़ी खतरनाक। जात हऊ तो अच्छे रहू, ध्यान से, ठीक बा? ले, खाए ले, खाए के मोटाई जाऊ, ठीक है? जैबू कमाए ने, ले खाए ले। अरे बाप रे, वो खाइतू न हो, हमसे का लजात हऊ? मत खोजो। गइन बिटिया घास करे, देखा कब ले घास कई के आवत हिन। चल तो हम गोबरा उठा ली कम से कम। अरे पाथ डाले हैं, पूरा पाथ पाथ के फेंक देले हैं। गोबर उठवावत हिन हमसे सोझे। गाय हैं, भैंस हैं, इतना तो जमाना हुआ ना कि बुढ़वा ना रहत, केहू घरे काम ना होए। चली। अरे बाप। चला देखी। चलत ही आज घास छोले, बाऊ से इजाजत ले ले है। रोज निबरू फोन करत रहन, आज फोनो ना कर। चलत ही एहरे से लगाई बतियाई। हेलो। हेलो। हाँ। कहाँ है आप? बाऊ से बहकाई के त ना ली घासी के बहाने। नहीं, नहीं, आवत है, आवत है। का? आवा जल्दी से, नहीं तो हमहू चल जाब, रह जाबा वहीं से। रुक जा, आवत ही, आवत ही। ऐसे रोज फोन फोन चौकियावत रहे, आज एको बार फोन ना करे है। आवा जल्दी से, नहीं हम चल जाब, इहो जान लिहा। केहू हव तो ना है? ना, ई बहकावा ना कि 5 मिनट, 10 मिनट, तुरंत आवा। तुरंत आवा, नहीं हम चल जाबे। हम काहे से कब्बे काली। अच्छा, अच्छा, आवत है। ये रास्ता में देखत ही कौनो है तो ना है। बाऊ कहि के आल ही, जल्दी से आवा। काहे से नहीं कही कितना टाइम तक घास करत ह। अबे आ जइहें खोजे तब। अब फोन कर देई, अउते होइहें। देखी बहुत दिन के बाद देखी का कहत हैं आज। राजा चुनरी में तो आज मजा मिली, बहुत दिन बाद बुलाए हैं आज। कौनो देखत उखत ना है। सही बात, मन एकदम मजा आ जाए, जोन्हरी मजी आ जाए। ये ढुकी ढुकी आवत है। ये गुलाब पेड़वा ला ही आवा, वहीं, वहीं हम लखत है, केहू बा ना, वहीं आवा, आराम से बैठा। कब से जोहत रे बैठ के वहाँ। और से कब से हमार आँख खोड़राइ गेल देखत देखत। निबरू, तोहर देखत देखत, देखे बिना हमार आँख एकदम धसी के। अरे तो का करी, हमें पता रहा तू आए हो। अरे, अरे, कब से बोले रहली कि निबरू, कब से हम यहाँ आए कि 2 घंटा जोहत ही। बाऊ अबे आ जइहें ना, तोहरो को टमर का देंगे बड़। अरे तो रास्तवा में कुल मिला वहीं रहन तो कैसे आई, अब वहीं पकड़ के तो वहीं कहीं ना आ सकता। नहीं होते हैं। कूट के वहीं सही कह देते हैं, तब हम बकायदे आए मिले आए तोहरे लगे। कौनो कुटले होतन तबे तो सही रहता। कुटवावे भी नहीं बुलाए हो। बैठा, बैठा, बैठा। का बैठी? अरे, अब का तो बाऊ का टाइम हो गल ह। हमारे कौनो देख लेइहीं तो फिर आफत बढ़ जाए। बढ़ जाए आफत, हम का करी, हमारो आफत बढ़ जाए। तब का करे, बिना बुलाए हम। बुलाए बद जब कर रहे तब से ना आया। अरे तुम देख का काई हुई कुल बैठा रहे ना भाई, पीछे पीछे लग जाते। अरे पता न कौन छता पर से लौका था। कहाँ? तबे कहा था बैठ जा। और बतावा। अब तो हमारा और जीव घबरात है। इतना दिन से तोहें देखे बिना हम तरसत रही, बतावा। हाँ? चुप रह। तू आवत कहाँ? हाँ, चुप रह। आवाज ज्यादा नहीं। बुलाए हो कुछ देबू ओबू का? भाग निबरू, का लेबे? अरे पैसा वैसा हमें 1000 दा, खर्चा बर्चा ना हो, तोहार आदमी कमात है, जब कमात तब दे। हमारा आदमी कमात है, का तोके लुटावे बदे देई? तै के हमें देवे चाहिए, तै हमसे मांगत है। अरे तो ना, जैसे यहाँ से तुरंते भाग जो, भाग जो, जल्दी भाग जो। ये बुलाए रहो मारे भी ना, हैं? ऐसे करबू मरबू तो हम अइबो न करब कबो। जा, जा, तू जी ना आया। तू नहीं बनत, हमार कुछ तोहरे जैसे 36 ठे मिली हैं। तोहर पैसा देबा तब मिली हैं। हम ऐसे आँख मार दे तबो हमें मिल जाई हैं। हमें धमकी मत देवा करा, समझा? नहीं, तू बुलाए हो, मारे भी ना हमें। अबे, कमे मारे रहे। बिटियवा कब्बा से गई हो खेतवा, भाई आई ना, रुका देखी कहाँ गई हो कब से ही। अरे साला, यहाँ टहला ना, गइल कहाँ? कहे से बाबू पहिया पे अपने हई। जब से बियाह होइ गयो, भुलाइ गयो, कबहूँ अउतू ना, इतना फोन करब, आवे के नाम न लेबू। जौनी दिन फोन करे, वही दिन पता ही ना रहा। ऐसे ना टाइम आ गया ना, बाऊ आवे के टाइम हो गल, बाऊ कब्बे से मैं खोजते होइहैं। अरे तो आराम आराम से बोला, केहू आ जाए तो भाई कुछ तो का करी, केहू आ जाए, तब तो ना समझत रहा। बिटिया, ए बिटिया। भाग जा, भाग जा, बाऊ आ गए। कहाँ बोलत हो खेतवा में जोन्हरिया के? बिटिया। हाँ बाऊ। अरे एको घसिया से कैलू उलू के ना? घसिया बाऊ एको ना रहे, का घास करी, बैठ के सुस्ताए लगे। अरे तोहर अबहे बुढ़ाई के तू सुस्ताए लगू? हाँ? अरे का बताई बाऊ। तो केकर आवाज आता है प्यारा प्यारा? के बोलत रहा यहाँ खेतवा में तो दिखित है? हाँ? अरे हऊ, अरे बाप रे बाप, रुका था, कौन का फेंक देब यार, हाँ?